आज इतना दिन के बाद आए बाटे, वैसे ना आया हो जल्दी से। और तै सारे छगड़ी बेचबे, बोल। अरे बोल सारे। बोल सारे। ए नाना, मारे नाना। रुका नाती। ए नाना, रह जा। नहीं नाना, रह जा। ए नाना। मंगनी में टेंगारा दे दे, हमार बेटवा पूरा नाश कइ दे। ससुर जेहिन मांग लेत वही दे देत है। बेंट टोट डारे, दूसर बेंट बनई लगाई टेंगारा। बाबू! हाँ बेटवा। ई का गोड़ा तेज आवे? टूर्नामेंट उर्नामेंट खेले का? अरे नाही राजू, नहीं के, उहे जौन तू मंगनी में कुल टेंगरवा दे देत है, हाँ। वही के बेटवा टूट गया बा। अपना तो कुछ करते ना, कौनो काम धंधा से बात ना है। हम तो कहन बाबू जाबे टूर्नामेंट खेले। नाही, काम बताओ, काव करे आ है? हम नाना खिया जो हियाँ रहेन। नाही, नाना खिया ना जाए, बस तू जाए दाएं। जाए दाएं, तू जा रे ससुरऊ नहीं के, तय दाएं हुआ कौनो ना कौनो लफड़ा कई का आवत है वहाँ से। जाए के नाही ना, जा। हम ना जाबे। सरवा रोवे लग का। अच्छा, उठ, उठ। जा, जा तू नाना खिया जा। हाँ, जाब हम। जाया, लेकिन बचा के जाया, केहू से मारपीट न करे, आए? हाँ, ठीक बा। लड़ाई झगड़ा केहू से न करे, बचा के रहे, आए? ठीक बा। ठीक बा, ठीक बा बाबू, जाई बाबू? हाँ, जा बेटवा। जब जब अपने नाना खिया जात है, तब तब गाँव वाले लड़कन के साथे मारपीट करत है। उन्हों खुज्जत होत है, यही के मारा हम एका, हमरे ससुरारी से एक मारा झगड़ा होई के बा, यही के मारा हम अपने ससुरारी ना जाइत, यही के जाती भई बे झगड़ा। ई सार जात है, झगड़ा करत है, वहीं में हमहू के जाए के पड़त है। के लागत है चश्मा लगाई ली। अब चली बाबू से बताई दी, तब चली। बाबू! हाँ बेटवा। जाते ही नाना खिया हम। जा, बचाए के जाया। ठीक बा। केहू सनवाजी उनवाजी न करे। ठीक बा। अब मजा आए, चली नाना खिया। गजब का माल, गजब का माल बाबू तोरे ससुरारी में। जात ही नाना किया, आज हम वो का की लड़की उड़की सेट करब और बाबू से कह देब शादी करावा हमरो वहीं। हम नाना गाँव पहुँच गए, चलते ही थोड़ी दूर और बचा बाटे। पहुँच गए नाना खिया, साइकिल खड़ी कइ देई यहीं। आज बहुत दिन बाद नाना खिया आए, घरा ओरा कैसे होई के बाटे नाना के। नाना, ए नाना, सोवत ना का? नमस्ते नाना। नाती। और भले आ नाना? हाँ, भले ही, इतना बड़ा हो गया नाती। अरे नाना, बहुत दिन बाद आवत है ना। ए, इतना बड़ा रहा तब तुका देखे रहे ना हम। इतना बड़ा हो गया हमार नाती। और नाना भले आवत है नाती? हाँ नाना, अकेले आए ना। अच्छा। और भले भले आ नाना? हाँ नाती, भले है। हमार नाती चिन्हाते ना बाटे। नाना, तू तो बहुत दुबराई गया, खाता होता ना का? अरे नाती, अब बुढ़ापे के बेरा में जनबे करत है। अरे, वो तो सही कहत है। और मामा कहाँ गए हैं? मामा घरे में है। ए बेटवा, आवा, नाती आ हैं। और नाना, गाँव देश के हाल चाल ठीक बा ना? हाँ, और ठीक बाटे। और नाती? और नाना ठीक? ठीक बा। नमस्ते मामा। खुश रहा, खुश रहा। और दीदी और भैया ठीक हैं? हाँ, ठीक है। और भले हाँ? हाँ, हम ठीक है। बैठा मामा, बैठा। हाँ, बैठा थे। और आवे में कौनो दिक्कत त ना भाई? ना, आवे में कौनो दिक्कत ना आवे। वो रास्ता में ना साइकिल पंचर हो गई, तबे देर हो गई। हाँ, बनवावे लागे ने। अब जानते हैं गाड़ी वाड़ी पैसा वैसा ले रहा है? हाँ, पैसा वैसा दे रहे हैं बाबू, बाबू से कहे ना ना। साइकिलिया देख के चलावा करा ना। नाही, वो थोड़ा स्पीड में रहे ना। अच्छा। हाँ, तो कांटा आई के आराम से साइकिल चलावे लायक चाहिए। पनिया पी ले नाती, पनिया ना लाया भाई। नहीं ना, अरे बैठा है, बैठा है, ठीक है, ठीक है मामा, आराम से ना पाऊँ, कहे नाती यहाँ है, लेके आवा जल्दी से, बहुत दुख बाटे। अरे काहे के, पैसा वैसा तो कमाबे करत है, अब मुंबई में रहा अरे पैसा कमात है। हाँ मामा, हाँ मामा, रखा रखा पियत है, ठीक बा, ठीक बा। जानत है नाती? हाँ। पैसा वैसा कमात है। हाँ। लेकिन सार बहुत दुखी बा, कुल अपने मेहरुआ के देत है सार। अरे अब हम पेंशन पाई थे बतावा, महीना भरे में आवत है, और ये सरहू कमाए, कमाए, कमाए कुल अपने मेहरारू देत है। भिरही के दिन आए के बाद धान बैठा, लेकिन सार अपने मेहरारू के भेज दिस नैहरे। बतावा, हियाँ कुल के करे? बुढ़ापी के बेरा हमार बुढ़ियो मर गए। जनबे करत है, तू छोट भरे के रहा है, तोहार नानी खतम होइ गई, तब से हम अकेले झेलत हई। हाँ नाना, सही कहत है। पनिया पी ले। लेकिन ठीक बा, ठीक बा, पनिया पी लेत हई, थोड़ा जर्दा खाए रहे ना। अरे ये नाती, कुल ना खाए के चाही। अरे नाना, कबो कबो खाई लेइत है, का नहीं नाती, का कुल छोड़ द्या, पी ला पनिया। अब जनते है, काम में खेते वेते में खाई लेइत कबो कबो। नाहीं नाती, कुल ना खावा करा। बाबू, हमरे बारे में का बतावत रहे हैं? देखा, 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 का बतावत रहे तू नाती से, आय? बैठा रहो। कैसे नाना गुस्सात है मामा का? अरे, ऐसा सार हइये बाटे। का होई? का सारे कितो मार का जौन तमाचा मारी घींच के। और नाती, गवैया ठीक है? हाँ, ठीक है नाना। हमरे खियाँ से रिसियाई हैं, अइबे अइबे ना करत हैं हमरे खियाँ। मोटरसाइकिल मांगत रहे, बतावा। अब हम बुढ़ापी के बेर हम कहाँ से मोटरसाइकिल दिए उनका? यही के मारा रिसियाई गए हमरे खियाँ उते उते ना। नाही रिसिया ना, अइसन कौनो बात ना आए नाना, जानते हैं? अच्छा नाती, पनिया पिया। और भाई ने खेतवा तो कुल बैठ गए। बाबू कहे जौन बाटे जा अपने नाना के खियाँ से लौट आवा। हाँ। ओकरे बाद काऊ जाते आवा तब जरे उरे उखरे तब बैठे। अच्छा। और अपने बैठ गए? अबहीं अपने ना बैठा बा, भरे लायक भय बा, भर गए, जरइयो तैयार बा, बैठे 2 दिन में। हाँ, ठीक। बैठे मामा, बताए, बैठवाए जब कौनो दिक्कत ना बाटे। नाही नाती, तोहका बलाई हम बैठावे ताई। नाना कष्ट ना देवा करा, देखत है, कमजोर होइ गए हैं, देखा, चल फिर तोरा दिक्कत होत है, चले फिर। नाती, अब हम बुढ़ापी के बेरा में तब फिर आया, तुहिन कमजोर ना हो तो हाँ, बैठवा दे, बैठवा दे, बताया बस। का रे? नाती के हमरे धान बैठावे ताई बलावत है। अरे कौनो बात ना बा नाना, कौनो बात ना बा। अरे नाती, तू का बलाए धान बैठावे ताई, बतावा? ई सार पैसा कमात बाटे, मनई ना लगा सकत? अरे वो बतिया सही कहते हैं नाना, लेकिन चला ठीक बा, कौनो बात ना, नहीं बैठवा देबे, अपने तो खेत है अटे, के का दूसरे के? हम जाती गाँव में नाना घूमे। अरे नाती भाई आवत है यार, आ थोड़ा आराम कइला तब्बे जाया। हम ना, हम जाते घूम के, थोड़ी घूम के आवत हई। अरे नाती, देखा। मामा के लिया के जाते ही ना, साइकिल जाब घूमे। साइकिल से का जाबे, यहीं गउँवा में जाए के बाटा है। अरे साइकिल से जाब, मामा के लिया के जात हई। जा, तुम ना मानत है, जा बेटवा चला जा, घुमाए लावा इनका। अब इतना दिन के बाद आई नाना, मामा रही हैं। चला आया, चौराहो जाए के परे आज लावा, कुछ मीट उट बने, मुर्गा मछरी, नाती आए बा हमार। जल्दी से आया। चप्पलवा पहिन ली, चलत हई। और आराम से जाया। मामा। हाँ भाई ने। चला। चला। साइकिलिया हम लेके चली, हम कद, हम लेके चला। अरे रहाई दे, तू लेके चले क्या, हम लेके चलत हई। हाँ, मामा। हाँ। चला। चला। काऊ कहत रहे भाई ने? अरे ये कहत रहे, काऊ ये तो देखे साइकिलिया ठुकराई के रही ना। हाँ, हाँ। अब भाई हमार नाती आवत बाटे, अब चला गए गाँव में घूमे। एका मना करत रहे, ना मानिस, इतना दिन के बाद आऊ बाटे, हमहू कहें जा घूमि आवा। चला अब भाई आज इहाँ तब आज कुछ मुर्गा उर्गा लवहू परे, हमार नाती आए बा इतना दिन के बाद। चली देखी हमहू घरा में चौरा उरा पछोर ली। तू का तोहरे दोस्तों से मिलाई दी। हाँ, चला मामा। चला। मामा। हाँ भाई ने। माल वाल है गाँव में? ये कौन बात करता है? इतना बढ़िया कपड़ा में साइकिल ले चलता। ले, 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 ले। छोड़ा। अरे भाई ने छोड़ा, ये क्या ऊपर से यार? हंस गया? अरे हमार भाई ने यार, रहा जा। हम जाते तोरे बाबू को। अरे रहा, रहा जा, बताओ क्या? नहीं, हम जाते। अरे हमारे हंस गया? रहा जा। हंस गया? जा, जा बता, जा, जा बता, जा। हंस गया मामा? ई जात बा बाबू, बताओ, इससे पहले कि घरे पहुँच चली। चला, चला, चला। चला, आओ, बैठा। बैठा, बैठा, बैठा। अब घूमे ना चला कोई, चला जल्दी। हाँ, हाँ, घूमे ना चल जाए अब, आओ, चला, भाग चली घरे, इससे पहले पहुँचे के बा। दादा! ए दादा! ए दादा! तोरे हियाँ जे नाच बाजा है ना, हमें मारे। के मारिस है? ये तोरे हियाँ नाच बाजा है। हमार नाती हो। ए, तुम्हें मारे। हमारे हैं? ये क्या नहीं रहे? का नाती? का मारा है? नहीं नाना। जा, तै अच्छा जे, तै जे, हाँ, तै जे, जा। ए नाती, बैठा, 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 बैठ। अरे जवान भाई। तै बैठ, बैठा, बैठा। काहे के मारा है? हाँ नाना। काहे के मारा है ओका? हम ना मारे ना, मामा मारे हैं नहीं। अरे, बहुत मारे। हम ना मारे पटक हैं। पटक मारे हैं। ओ का बाबू? काहे मारे हैं? बाबू, हम ना मारे नहीं, झूठ तो हमार नाती झूठ बोलत बाटे? हाँ, ई झूठ बोलत बा बाबू। हमका नाती के ऊपर विश्वास बाटे, उ ना मारे होए। नहीं नाना, हम ना मारे फुरे, मामा मारे, पटक पटक मारे। सार सड़किया पे। अड़बंगी होबे करे, ये सार मारे होए। नाती हमार झूठ बोलत बा, बताओ, काहे मारे हो का? बाबू, ये नहीं मारे, हम ना मारे, हम कसम से कहा थे ना मारे। नाती कहा थे ना मारे है। नाना, वही दो तीन ठी मनई वही कहीं जात रहे हैं, उन्होंने देखे हैं, ये नहीं मारे। अरे रे, झूठ बोलबे हमसे? अरे बाबू, ना नाती हमार झूठ बोलत बाटे। अरे बाबू। अरे बहुत बदमाशी करे लागे, बदमाशी करबे सारे। खड़ा हो सारे, खड़ा हो, खड़ा हो। अरे नाती, एका सारे मार डारा, एका सारे मार डारा, नाना रहा जा। घरे में से निकल जा, बाल देबे तू। जा नाना तू जा, घरे में जा मामा। बैठा नाती तू। नाना रहा दे मारे। सार बहुत दोखी बाटा है। अरे का सारे का मार डारा ओका सारे का। मामा इतना बड़ा कोई ना मारा करा नाना। अरे सार वैसे हइये बाटा है। बतावा। बताओ नाना, उनका मार दिया नाना। अब वो लड़का मार दी, सो रहन लेके आ रहा है। अरे उ सार पहले हुआ ना वादी करी से। तो उ सार ओका मारे का, बताओ, उ छोट भरे के एक सयान है, इनका ना जाने क्या? हाँ, तो हमरे सब जात रहे ना, का कहते हैं, उहे गिराई से, तिलिम डंडा डार दिया। चला ठीक बाटे, हमरे पेशाब लाग बाटे, हम पेशाब कइके आवत हई, तू ही बैठा रहा। हाँ, ठीक बा। ठीक बाटे, ही बैठा रहा, हम आवत हई। हाँ, ठीक बा। मामा पेलवाई दे, नाना पेल दे उनका। नाना चला गए एक करे, अब उनके चलते ही बकरी चुराई लियो। मामो चला गए घर में, नाना उनका पेली देहन, झूठे पूरे फंसाए गए हैं ना, बहुत पेले हैं। अब उनका छगड़ी चुराऊ चलत हई, चलत हई, नाना के छगड़ी यही बा, अब एका बेचब। पहले देख ली केहू बात ना है। देखात ना बा, ये सही मौका बा। मामा कहे हैं, मामा के नहीं फंसाऊ दीब हम। का नाती? हाँ नाना। छगड़िया कहाँ लेके जात है यार? नाना, मामा कहे लइ जा बेच लावा, आधा आधा दोनों जने पैसा लइ ले खोए। देखा, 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 सारे के, एका भाई के मारेन, ये सार मानिस ना है। छगड़ी सार बेचत बा, बतावा घरे। रुका नाती, रुका, रुका, रुका तो। चला छगड़ी बहना का सारे के लिए बताई। ना लग जाई नाना बेटा। सारे का आज मार डारा हम, बतावा। बतावा सार अपने छगड़ी सार बेचवावत बाटे। हमार नाती कुल न करे, वही करामात होए। ई सार बहुत दोखी बाटे, ई सार घरे में रह के गद्दारी करत बाटे। कस सारे का जवन तमाचा मारा ना। चल उठाई यार। चला नाना। चला नाती, चला नाना, पुछाई दे। चला नाना। कहाँ गए रे बेटउआ? बैठा नाना पहले। ए बेटउआ। बनाए ले मामा के आज चाहे। हमार खून खौलत बाटे, आज ओका सारे के मार डारब सार। घरे में कई छगड़ी सार बिलोवत बा। कहाँ गए रे सारे, सुनात ना बाटे। अरे आवत है बाबू, का होई? निकल सारे पहले। मामा, नाना बनावत है। आज सारे आज मार डारब सारे, भजिया कहाँ बा हमार? भजिया कहाँ? अरे कहाँ रे सारे? अरे नाना, मारा ना, मारा। मारा ना। और नाती तय, आज एका सारे के मार डारब। अरे बाबू, का होई गया? अरे पहले पूछ तो ले, मारा ना। अरे नाती तू बैठा। का रे? हाँ बाबू। सारे का कहे है हमरे नाती का, जा छगड़ी बेच लावा, आधा आधा पैसा ले खोए। अरे बाबू, हम कुछ ना कहे हैं। नाना कहे, झूठ बोलत बा। ये कही कि जौन बाटे मामा कहे जा छगड़ी लेके तू बेच लावा, बाबू है ना। हम कब देखा, कहे देखा, हैं? देखा। हम कब कहे हैं? हमार नाती झूठ बोलत बाटे। आज तक का सारे मार डारब, मार डारब सारे। तै हमार छगड़ी बताओ बेचवइबे? सारे कुल पैसा कमाए कमाए अपने मेहरारू के देते। नाना सही बता। सारे वो एक ठे छगड़ी जिया है, रुका नाती, एक ठे छगड़ी जिया है। बाबू हम ना बेचवाए। और का सारे त बेचवइबे? हमार नाती झूठ बोलत बा, इसे सारे तो महीना ओका मारे है गिदारा का, और कहा थे ना मारेन है। बताओ, ये हमारे, झूठ बोलते हैं। हमार नाती आए बाटे, ओके नाम तो लगइबे। आज इतना दिन के बाद आए बाटे, वैसे ना आया हो जल्दी से। और तय सारे छगड़ी बेचबे, बोल। अरे बोल सारे। ना बेचे रे। बोल सारे। ए ना, ना, मारे ना, ना। रुका नाती। ए ना, ना, रह जा। नहीं, ना, ना, रह जा। ए ना, ना। ए ना, ना। ना, ना, रह जा। रह जा, ना। भाग सारे हमारे घरे में। मामा, भाग जा, घरे भाग जा, मामा। मामा, भाग जा, घरे भाग। मामा, भाग जा। ना, ना, रह जा। छोड़ो ना, हमका। रह जा, बेचे। नहीं, रह जा। बेचे तो ना बा। अरे नाती, हमका पकड़ लिया। ना बैठा। सारे मार डारी हम। अरे, जाए दे नाना। अरे, मामा हो गया इतना बड़ा। अब ना बेची है ना? ना। का करे इतना गुस्सा आ जाते हैं? देखा, अब हाफा लागे पूरा। अरे सार, वैसे हइये बाटे। जा। हमार छगड़ी जियाए ही, एक्को पैसा सार हमका देत ना है। उहे छगड़ी बेच के हम आपन सुई दवाई कराई थे, और ई सार छगड़ी बेचवाए, मार डारब इनका सरऊ का हम। पदनहवा के कसम नाना, उहे कहीं बेचे का ना, त हम बेचे ना लग जाइत। अच्छा चला ठीक बाटे नाती, हम जात हई, धनवा बैठावे लायक होई के बाटे, भियान के मनई देख ली, मिल जइहें तो बैठाए उठे, जाई देख आई, तू ही बैठा रहा तब आई हम। ठीक बा, जाई मनई सोच आई, देख ली अगर मिल जाए धनवा भियान बैठ जाए, पनिया मोटरवा अपने हइये बाटे। हाँ, देख ले, देख ले नाना, देख ले। ओका सारे के अगर घरे आई जे सारे ओका मार डारब। नाही जाए दे नाना, माफ कर दिया, लड़का हो अब तार ऐसे करबा। सार छगड़ी सार बेचवाए, सार बैठावे के सीजन I बा धाने के। अरे सार के जान मेहरारू सार भेज दीस नइहरे। के जान के करे कुल? अब हमका मनई लगावे के पड़त बाटे। वहाँ सरऊ कहूँ न जाए सारू, अब ससुरारी न जाए सार अपने। कहाँ जाबे करे सार? वहीं ससुरारी न जाए। पता करी फोन की के ससुरारिया में जाब, इनका सरऊ बहुते मारब हम, अगर ससुरारी गए। नाही ना। हम जात हई मनई सोचे, देख ली मिल जइहें, धनवा भियान बैठ जाए, तू यहीं बैठा रहा या आराम करा, कहूँ जाया होया ना तब आई जाए, तब दोनों जने बचल जाए चौराहे, ठीक बा? ठीक बा नाना। हाँ, ठीक बा, यहीं बैठा रहा। यहीं बैठा रही हम? हाँ, ठीक बाटे। मामा कुछ बोले बोले ना, जाए दे। अरे, उ सार वैसे हइये बाटे। अरे, जाए दे, समझ जाइए ना, आज एक दाई माफ कर दे के चाहिए। ठीक बाटे। हाँ। ठीक बा, जा। हाँ। नाना चला गए, अब चाउर चुराइब, फिर सारे ममवा का फिर चलवाइब। अब चाउर चोरी होई। यह चाउर रखा बा, अब लइ चला बेचब। अबकी तो कमाई नाना किया बहुत बढ़िया होई गई जान ला। अब चाल थई, यो चाउर बेचब, मजा हो भाई। अब तो मामा किया अब किया है, बहुत मजा आएगी, पैसा होइगे जेबी में। अरे, ई तो हमार भैनवा या, ई का लइ जात बा बेचे ताई? लागत बा कुछ लइ जात बा घरे में से बेचे ताई। बाबू हमरे ऊपर यकीन ना करते, इनका वीडियो उडियो बनाई ली। एका बाऊ के अपने देखाइब तब विश्वास करिहें अपने बेटवा के ऊपर। बनाई लीन है वीडियो, एका बाऊ के चलत ही देखाइब तब हमरे ऊपर विश्वास करिहें। हे बाऊ के देखाइब वीडियो। बाबू, कहाँ जात है यार? हमसे कहे रहन सारे ना बोले, कहाँ जात है यार? बाऊ, तू का एक ठे चीज देखावे के बाटे। का देखाइबे? अरे देखा, तू हमरे ऊपर विश्वास ना करते ना, देखा, देखा, उहे भैनवा चोरी करत है। देखत है यार? देखा, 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 चश्मा उश्मा लगाई देखा, बढ़िया से देखा। अरे बेटवा, चौरा लइके जात बाटे का? हाँ, अब तू हम्मे मारत है, हम तूका बताइत है कि उहे चोरी करत है पुनः। चला तो, कहाँ बाटे? लइ जात बा दुकनिया पे उनके बेचे। चला, चला, जल्दी चला, राम चला, मिलन के। चला, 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 चला। चला। कहूँ दुकनिया ना देखे। ए भाई, ए! का? दुकान उकान बा कहूँ? हाँ, हाँ, तो वहीं एगो बा। ठीक है, ठीक है भाई। चल सही है, बेचब। हाँ, ना, ना। ये कुल का होय? अरे नाना, नहीं मामा, कहे जौन बेटा लइ जा बेच ला, आधा आधा पैसा लइ ले, कोई चाउर है नाना। चाउर बेचे जात रहे हैं? हाँ, पदनावा की कसम नाना, हम ना बेचे जात रहे, मामा कहे। अरे तू एका चाउर बेचे जात रहे है? का रे त कहे है? चाहे पूछ ले मामा। हाँ, मामा नहीं कहे हैं नाना। निकाल बे, मोबाइल निकाल तो। देखा। नाती, ई का है? बंद करा बेटवा तो। नाती। हाँ नाना। ई का हो, के हो? मामा। बतावा। अरे नाना। अरे बताओ। अरे नाना। No, no, no. अरे नाना। अरे नाना। भाग जा, हो रे, चला, चाउर ले ले, चला। हाँ, चला बाबू। साइकिलियो ना देखो, भाई देखो, साइकिल। हाँ, हाँ।